जैसे कि आप लोग जानत हो, गर्मी के छुट्टी के दिन आइ गा है, 2 महीने की छुट्टी है लड़कन के, तो हमरो नंद आवत हिन, तो सोचित है कि हमरे नंद के आवे से पहिले हम यहाँ से 9 2 11 होइ जाई। काहे से मेहरारू कहीं थोड़ा फुर्सत मिलत अपने नैहरे घूमे टहरे जाए के हर वहर, तो सोचित हमहू चली जाई अपने नैहरे घूम ली आई। हाँ नहीं के, ये हमार नंद अइहैं कन्फ्यूजी हुई, हमरा झगड़ा लड़ाई मार के बहुत डर लागत है, ई सब सोचित है ना, इला हमहू अपने नैहरे निकरी जाई यही बहाने। जाइत है झिंकू बापा से कहित है कि ले चला हमें छोड़ि आओ। हाँ, थोड़ा रहब वहाँ, घूमब टहरब, एंजॉय करब, बहुत मजा आई वहाँ अपने नैहरे। हाँ, लड़के भी कुल रटते हैं नानी के घरे जाए के है, नानी के घरे जाए के है। तो जाई देखी काव कहत हैं, ले चलिहैं कि नाई ले चलिहैं, आ ना ले चले तो अपन हमें साधनवे बैठाए देम, साधनवे से चली जाई, का करे का है। अरे झिंकू पापा, कहाँ जात है? जाए के थोड़ा काम है। सुने ना, एक ठो बात कहे के रहा तोसे। जवन कहे के तवन तनी जल्दी कहो, हमरे जैसे टाइम नाई बाटे, हमें कामे पे जाए का है। ज्यादा टाइम नाई लेब तहार है झिंकू पापा, बस हम ये कहे चाहित है ना, लड़कन के छुट्टी होइ गा है, लड़के कुल रटत ही नानी के यहाँ जाब, नानी के यहाँ जाब, तो ले चलते छोड़ि आओ, तो ये ना टाइम हुआ तो साधनवे पे बैठाए दियो। काव कहत हो? पगलान अगलान त नाई बाटे रे मटकी, हाँ? ओ का झिंकू बापा? ई है कि यार हमार बहिन आवत ही, अते वह करके चाहत है, हाँ? के बनाई खवाई, के बनाई खवाई? हमार अम्मा बनाई खवाई पाई कि हमार बहिनी आई बनाई खाई? नाई, बिल्कुल नाई। बहुत गर्मी की छुट्टी किहू नैहर में, अभी गर्मी की छुट्टी ससुरारी में करब अब की जानू, अब की नाई जाए आवे खाए। अरे झिंकू पापा, साल भर होइ गए नाई आवत जात रहे लड़कन के छुट्टी के नाते, अब जब छुट्टी भा है तो अब तोहरे बहिन के नाते हम ना जाई आई, हाँ? अब अइहैं त का, मुँह तो बंद रखिहैं नाई, बिना खाए तो चली नाई, तो अपन बनाए खा नाई लिहैं। कौन कही है कि उनके हाथ गोड़ नाई बाटे, भगवान नाई दिहे हैं, हाँ? महतारी धिया मिलके बनाए खाए लिहैं, टेंशन जिन लियाओ, ले चल हमें नैहरे का आओ, हमरो मन कहत, हमरो जीव उबियाए गा है के ठाए रह रह का, हमहू जाब अपने नैहरे घूमे टहरे लड़कन लइके, हाँ, हमहू जाब। जवन कही, जतना कही, बस वतने करियो, जानियो, वसे ज्यादा अगर चलियो, अपने मन के करियो, तब फिर हमसे बुरा केउ होई नाई, जानियो मटकनो। हाँ? जानियो मटकनो, अब हम जाई था कामे पे, हमें टोकियो ना, पीछे से बताई दे आए। ठीक है जी। लागत बा ये सब नाई बदा है का? जाई हाली चौवा चायर के सानी घासी चलाई देई, ओकरे बाद में माज धोए सहित ले, दुई कवर धई दी बन जाए, हाली से छुट्टी मिले। लागत बा नाई अब की लइके जइहैं हमें, और नाही भेजबे करिहैं। ऐसे तो लड़कन के नाते नाई जाए के मिलत है कि चलो पढ़ाई लिखाई है, छुट्टी रही तब जाब, और छुट्टी में नंद के मारे नाई जाए के मिली कि आवत ही नैहर करे के बनाई खवाई। कौनो विधे छुट्टी नाई है हमें, कौनो विधे। ये जाए मर्दे से लागे बाझे, पता लागे अबे बोल दिया कि नहीं नहीं हमें ले चलो, मन बड़ा ही करी, तो मारे गरियावे लागे, तब किए जाए मार गारी सहा दादा, इतना हमरे जाने नाई है कि हम मार गारी सहा, वही नाई जाब ना, बस इहे रही ना, नाई लेके जइहैं, नाई सही कौनो बात नाई है। चलो हरदम तो जाए थे इसलिए अपने नंदी के साथे रहब। हाँ, नहीं के, नाई ले जाथिन तो जबरदस्ती तो जाए नाई सकित है, तो कौनो बात नाई है, अपने जियरा मनाए लिहन हम कैसो, नाई जाबे हम अपने नैहरे, यहीं रहबे। लो फटाफट धोए ली नंदी, नंदा आहिन जाई चाय पानी बनाए के दई दे, अपन खाए पी लिए टाइम से, नाई कहिए भौजाई ही टाइम से हमें कौनो चीज दियबे लेबे नाई करती, यही से लाव कुल हाली हाली कई के जाई, दूसरे कामे में लागी बाझी। अरे झिंकू माई, का करत ही? या बैठी है कपड़ा धोई था और का करब? अरे तला हम चलाई दे, हाली हाली धोई लिया। काहे इतना खुश है, हाँ? कौनो बात है का? ये खुशी का कौने में बात रहि गए? काहे नाई बात रहि गए? अरे भाई खुशी तो रहबे करी, जौन नैहरे नाई हम जाई तो तोहरे बहिन लोग के, तोहरे महतारी के सबके बनाए के खवाई बा अपन। अभी छुट्टी हम गर्मी में नाई जाब अपने नैहरे तो तोहरे तो खुशी हुआबे करी, हाँ? उहे मुँह झलकत बाटे और का? अरे मटका, किया कहत बाटे कि तू ई गर्मी में नैहरे नाई जाबू? ऐसन थोड़ी ना है। हाँ, हम कब कहन कि नैहरे ना जाओ? हाँ? तो यही नाते हम हाली हाली चलाई थे नला, ई फटाफट पानी भरो, धो और जाओ पैकिंग वैकिंग करो और चलो हम तोहे नैहरे छोड़ी आई। थोड़ा घूमबू टहरबू, थोड़ा तोहरो मन जुआन होइ जाई। एक्के दरिया रहे रहे मनई ना जीव कचाई जाता है, तो जल्दी जल्दी काम करके तैयार होइ जाओ। मटका ना तैयार होइ जाओ, हाली से चलो छोड़ी आई। नहीं झिंकू बप्पा, नहीं कौनो बात नहीं है, अब हमार मूड बदल गए, अब हम नहीं जाबे। अरे काहे ना जाबो मटकना? हाँ, काहे ना जाबो? हाँ, तू ही तो कहत रही सुबह जाए के। अबे दुनिया तो कहतू नहीं जाबे। ऐसा थोड़ी ना होत है। ऐसा नहीं, नैहरे जाए का तिमी नहा करे के चाही। का बात है आखिर कि तू नहीं नैहरवा जात हू? काहे ना ते? हाँ भाई, तो बहुत तौतियान रही हू, चलो छोड़ी आओ या बैठाए दियो। अब तोहरे तौतिया नहीं घेरे है। हाँ, का होई गए? अरे नाई काहे हो झिंकू के पापा, नैहरे जाए के का नाई नीक लागत है? बहुत मन रहा हमार नैहरवा जाए के, लेकिन अभी तक दिमाग बुद्धि नाई रहा ना, पर होई गया हमरे दिमाग बुद्धि। काहे से हमार नंदिया घरहू खटत मरत हइन बेचारू लोग, इहूँ खटे मरे काम कई के। हाँ, दुई कवर बनाए के खाए के मिले तो कौन फायदा, ऐसन भौजाई रहे ना रहे। तो ऐसे सोची तो हर गर्मी तो जाते रहन, ई गर्मी नाई जाबे हो झिंकू के पापा, रहे दियो, कैंसिल कई दी था, नाई जाबे। अरे तब तो हमार पूरा प्लानिंग ये चौपट होई जाई, करी मटकनी नाई जाई तो। अरे मटकनी, तो सबका ठीका लेके रखे है का कि तही बनाई देबे तो सभे खाई? हाँ, बता पहले हमें। ऐसा नाई है झिंकू के पापा। ऐसा ना है तो कैसन है? हाली हाली कपड़ा धोआओ, ओकरे बाद में जौन काम हो तौन ओरवाओ और फटाफट तैयार हो। चलो चल के छोड़ के आई, जाने कि नाई? बड़ी आई हूँ काम करे, जे है घर में ते कई के खाई ले, जाने कि नाई? तू ही रहबो, तू ही बनाई देबो तबे नाई सब खाई। सबके हाथ गोड़ है ना, कहत रही ना, तो अपन सबे कई के खाई ली, कौनो टेंशन फिकर ले वाली बात नाई बाटे। हाँ, तो बताई देत है कि संझा के रेडी रहे, संझा के चलबे। अच्छा ठीक है झिंकू बाबा, जितना कहते हो तो चल चलबे। हाँ, अब आई मजा, अब हुई हमार मकसद पूर। कितना दिन से अरमान रहा, अब जाके उ अरमान हमार पूर हुई। अरे मोरे माई हाव, हमें तो सोच के सोच के बहुत घबराहट हुआ था यही लागे से। ला हाली हाली बहार के जाई माज धोए ले। हाँ, जीजा के लगा फोनवा करे रहन कि जीजा चला आओ। देखा आवत हइन कि नाई आवत हइन, तब से फोनवा नाई करिन। अरे सरहा जैसन कब हो सकत है, जौन हम तहार बात काट दिया ही। देखे हमरे सब आई घर। अरे दीदी, जीजा, आई गया तारा दोनों जने। गोड़ धरी था दीदी। खुश रहा भौजी, खुश रहा। गोड़ धरी था जीजा। ये सरहज तू गोड़ ना धराओ, हम शर्मिंदा ना करो गोड़ धई का। और कहा सरहज, का हाल चाल है? ठीक बा जीजा, अपने बतावा जाए। अम्मा कहाँ है भौजी? अम्मा नहीं देखात ही। ये दीदी, अम्मा गई मिठाई लावे। चलो, चलो तोहरे सब भीतर बैठो, बस अम्मा उते हुई हैं। ठीक है भौजी, चलो। लिया जीजा, जीजा हो, लियो, लियो चाहवा पिया जीजा, काहे बैठा है? कुछ खाता पीता नहीं तू। जब से आया है तब से मुँह सुखान बाटे, लियो पनिया पियो, ओकरे वाले चाहवा पियो, फिर ठंडा मंगाई दी था, पी खाई लिया। हाँ, दमाद बाबू पियो खाओ। अरे ए दुल्हन, बिटिया क्या हमारा पिया खाओ? बिटिया तो पूछता जाता ना हो हमारे। अरे अम्मा, हमें का पूछे जाचे खाए? हम कौनो मेहमान हुई? पहले अपने दमाद बाबू का खवाओ पियाओ और खातिरदारी करो, ओकरे बाद में हमार करा करियो, अभी तो हम रहबे करब। दमाद बाबू तोहार नाई रुकी है ना। अरे जीजा, काहे, काहे नहीं रुकबो? हाँ? ई नाते हम फोन करके बोलायन कि चला आओ सब है, अपन रुको कुछ दिन, अपन यहूँ रहाओ। हाँ, नहीं का, जिंदगी भर तो घर रही कर छुट्टी बाटे, लड़कन बच्चन के कामो धंधा उतना नहीं असाइत बाटे, तो अपन रहा ना जीजा, अभी ना जाओ। ए नाई भौजी, यार हिन हमें करे, ऐसे थोड़ी ना हुआ है कि मेहररुओ रुके, मर्दो रुके, नाई अच्छा लागत है। चाय पानी पी लिए, खाना पानी खा लिया, ओकरे बाद में चला जाए, कौन जरूरत है अपन? हम तो है ये है, हाँ? अब घर हूँ तो देखा के नंदी नंदा आहिन, सास आहिन, ओकरे बाद में काम बाटे दुनिया के, चार पैसा नाई कमाइए तो कैसे घर का खर्चा पानी कुल चली? तो इन्हें जाए दे भौजी, हम तो है ये है। हाँ भाई, हमार तो यहाँ कुछ है ये नहीं बाटे, हम का करे के रुकब? मोटकनो खाए सिर्फ, तो मोटकनो रुकी है। तो हमार परिवार वाले हुए, अब मोटकनो परिवार वाले हुए, तो मोटकनो अपन रुका। हम तो सोचे रहन का, अब का होई गया, सोचे रहन जा मेहरारू के साथे थोड़ा अपने ससुरारी रुकब, मौज मस्ती करब, थोड़ा घूमब टहरब, सबके साथे रहब, तो थोड़ा हमहू के अच्छा लागी। अरे भाई, तोहरे सबके नैहर है, नैहर कई लेत हूँ, जुआन हो जाता, हम कहाँ जाई आई? वही दरिया रहे रहे कचाई जाई थे, हमार जीव जीव नाई हुए। सोचे रहब जाब दो चार दिन अपन ससुरारी में रहब, लेकिन ठीक बा, ठीक बा हो झिंकू क अम्मा, जब तुहे नाई ठीक लागत हमार रुकब तो हम नाई रुकब। रहे दो, हमें नाश्ता पानी ना दो कुछ, हम जाइत बाटे, हम जाइत है सही, लेट हो जाई नाई तो। अरे झिंकू पापा, ऐसा तू काहे कहत है वहाँ? तू चाय पानी नाई पीबा, और जब तहार मना रहा रुके के, तो अपन रुकते नाई, का भए? हम थोड़ी ना मना करी थे कि तू ना रुकाओ, जब तहार इच्छा है तो तू रुक जाओ। दमाद बाबू, तहार इच्छा बा रहे के, तोहरो जीव उबियाई गा है, तो अपने तो परिवार हो सब है, हमरो सबका नीक लागी तू रुकबो तो रुक जा दमाद बाबू, रुक जाओ। नहीं, नहीं, हमार कौन फायदा है रहे? अब हमार थोड़ी ना कुछ हुए, सिर्फ मटको के नैहर हुआ, अपन मटको रुका, का करे के हमें रुक रुकाई के? झिंकू बापा नाराज ना हो, गुस्सा ना, हम तो ऐसे कहन कि भाई के जना काज हुआ थोड़ी नाते ना रुको, हम तो तहरे बारे में सोचत रहन, काहे से कहिया कहत ना रहो कि मैं बहुत काम है, ई से हम वह सोच के बोलन है, लेकिन जो तहार मना है रुके का तो तू रुक जाओ, हमहू का अच्छा लागी कि तू रुकबाओ। हाँ, जय दिन मना कहे तय दिन अपन रुको, का करे का है। हाँ जीजा, तो दीदी को से आर्डर मिल गया, रुक जाओ ना जीजा, ना जाओ। अरे हमार सरहज, जब तू इतना प्रेम से कहते है, तो रह दी था, नाई जाई था, रुक कहीं जाई था, दो चार रोज रुक जाई, तब वही लागे अपन घरे दुआरे जाई। हाँ, नहीं कहे, हमरा जीव उबियाई गा तोर सबके साथे रह, हमरा मन महाल होई जाई। तब का हो हमारे जीजा, मन महाल तो हम तहार कही दिया भाई, घबराओ ना तू। अच्छा दियो दुल्हन दियो, चाहो पनिया पिए, दबा दबाओ दियो दियो। जवन मर्द हमें भेजे के नाई सोचत रहा, हमें लावे के नाई सोचत रहा, तवन कैसे रुके के सोच लीन, हम नाई समझ पाइत है, हाँ? एनहू का हमरे घर वालन के मुँह लागत है, एनहू सोचत होइहैं कि एक्के दरिया रहे रहे जीव कचाए जात है, लाओ रुक जाए दो चार रोज, हाँ हमरो जियरा आने होइ जाए। चलो कौनो बात ना है, दुइ चार रोज के बात है, अपन रहिए फिर चला जइहैं, का करे के है, हाँ नहीं के। ये रुकिहैं तो हमरा तो मना लागी, हाँ नहीं के। अच्छा रही, रहिहैं तो चकल्ला से रही, घूमब टहरब, बिहार वाहर ले जइहैं, घुमइहैं टहरइहैं, अच्छा रही, रुक जाए, ठीक है। अरे भौजी, ई का करत रही हो? अरे दीदी, तोहरे पछवा सीढ़िया पे कबूतर आके बैठा रहा, तो वही के कई के उड़ावत रहन। नहीं तो अब आवत है मिठाइया पनिया कुल जुठार दिया। पर कब आया, आय आय बैठा था, जैसे कौनो चीज धई दे, तुरंते मुँहे डाल दिया था। अच्छा भौजी, चलो अच्छा करी उड़ाई दियो। आ बहिनी, बढ़िया हाल चाल ना? अम्मा सब बढ़िया, अपने बताओ। ये जीजा, काहे नहीं आवे का नाम लेत रहे हो? का कही, जौन हम चाहत रहन, तौन पावत नाई रहन ना, जब आवत रहन तब। यही से हम सोचन नाई हम जाबै। हाँ, तोहरे ओर से हावे नाई सुनत रहन, त जब तू फोन करी हो, तब हम आवे के नाव लिहे हन। जब जान गन कि हाँ, तोहरे दिल में कुछ बाटे हमरे लिए, तब हम आए हन जाए के। ए जीजा, हमरे दिल में तोहरे लिए प्यार तो कब से रहा, लेकिन अब जहरियावत नाई रहन, शर्म लागत रहा, लाज आवत रहा कि अब केहू जान पाई तो का कही ना, हमारे जीजा का कही हमरे बारे में सोचिया तो। लेकिन जब जान गए ना तू कितना अच्छा है, हमें कितना तू चाहे ले, जब हम जान गए ना तो हम तुहे लाइक करे लागन, तो फोन करके तू हमके ला बोलाई ले अपन, हाँ नहीं तो छुट्टी बा, अपन अइहे थोड़ा जीजा आराम कर ली है, यही बहाने हमरे सबके मिलाप हो जाई। तो ये जीजा का लाए बाटे हमरे कती बताओ। तोहरे कती हम साड़ी लाए हन, मोबाइल लइके आए हन, और जौन तुहे चाही तौन तू हमें बताओ। हाँ, एक जबान खोलबो हम हाजिर कर देबै। अरे हमारे जीजा, तबे तो हम तुहे पटाए ही कि एक जबान खोलब हाजिर हो जाई कौनो सामानवा। हाँ, अपने मर्द से कह कह के हार जात रहन, कौनो चीज नाई सुनती ना, कौनो कुछ कही ना तो एक कनवा से सुना, एक कनवा से निकाल दिए। हाँ, हमरे बतना नाई जोर करती, जतना तू जोर मारे ले हमारे जीजा, जतना तू हमार सुने ले, हमें चाहे ले ना, वो तो सिर्फ हमें ही जान पाए और केहू नाई। जतना तहसे सुख पाए गन, उतना अपने मर्दे से सुख नाई पायन। ये हमारे रानी, हमार करेजा भी देखा, हम तुम्हें कवन कवन सुख देइत है। हाँ। ला देखा, सड़िया धतिया जल्दी से देखी, आ जाए नहीं केहू देख लिया ना, तब दिक्कत हो जाए हमरन के लिए। हाँ, जान जाइए कि काहे नाते हम तुहे रोके हन, काहे नाते बोलाए हन। सबके भनक पड़ जाई जीजा, तो ला दिया हाली से हम जाई। आखिर बाद में अकरे इकट्ठे कांते कहूँ मिला जाई, तब मिलाप करा जाई अच्छे से। आ नहीं केहू देखी नहीं से गोदिया में पड़ी हन तोहरे, तो हमरे लोग के ऊपर शक हो जाई। तो ही से जल्दी दिया सड़िया और मोबाइलिया कराने जाई। अरे मोरे मैया रे दादा रे दादा, ई का हम देखी था, ई हमार पतोहिया दमदा एक दूसरे के बाहों में हाथ डाल के, आई रे मोरे मैया, ई कुल देखे से पहले हमार अखिया काहे नाई फूटी गए? ई हमरे बिटिया का जिंदगी बर्बाद करे के मिला रहा भतार काटा का, हाँ? एका हमरे दमाद देखान ना आँखी में, एका आँख फूट जा करे, दीदा फूट जा करे, आँखी में मोतिया बिंद होई जाए। भतार काटव नहीं के, ये तनी कुलच्छिनी है हमार पतोहिया। अब हुआ तो हमार पतोह पे हम ऐसे जाबी दमाद के सामने कि कुल का हुआ था, तो दमाद हमरे नजर से नजर नाई कबो मिलाए पाई है। तो अच्छी बात नाई है, जाए तो हम मोटकी बिटिया से कहब, सारा सच्चाई बताएब कि ऐसे ऐसे यही नाते बोलाए ही तो का, तोरे मर्दे का फंसाए ही। आ कुल चीज साड़ी धोती कुल ऐठत बाटी। जाइत है, जाइत हम अपने बिटिया से कहित है, ओकर जिंदगी बर्बाद होइ जाई नाई तो, अगर हम नाई बताइब आज तो। हाँ, अपन खुद का भौजाई ओकर जिंदगी बर्बाद करत के जिंदगी में आग लगावत ही। एस भतरगासी रही, तो भतार नाई रहा हमरे बेटवा के जिंदगी बर्बाद कई के हमरे दमादे के पीछे पड़ी ही। रे बिटिया के जिंदगी खराब करे बुतारू ही। घुघुट्टारो का हम छोड़ब नाई, छोड़ब नाई हम घुघुट्टारो का। भाई तो हम जानी, हे जीजा ई खा ले, हे जीजा ई पी ले, हे जीजा ना जा, ये से वस दुनियादारी। तब भाई हम सोची, इतना तो और केहू आवत है तो इतना खातिरदरिया नाई करत ही, जस जीजा आए बाटे तो इतना खातिरदरिया करत ही। अरे जीजा का ना, जीजा का पटाई लीस, अपने बस में कर लीस, ई नाते जीजा का इतना खातिरदरिया करत ही। लिच्छिनियो भतार काटो, अने भगवती माई लूटा थनावत लेके जाए, जौन हमरे बिटिया की जिंदगी बर्बाद करत ही। सरेआम शर्म नाई लागत है। चली था बिटिया सारा सच्चाई बताई था। चली था हम, ना को बुलावे गए हम, अपने घर ही रहती तब ठीक रहत। लेकिन हम फोनवो नाई करें, कहाँ कैसे दमाद बाबू लेके चलाइन बिटिया, हमें जानी है बोलाई सी फोन कई कई। हाँ, तबे वह आए, नहीं तो बिटिया हमार कहत रही कि नाई ले जाए खिया रहता। ये फुसलाए पलझाए के बोलाई बाप रे जी जवा कई। हाँ, रुपया पैसा है, साड़ी धोती ऐठक मारे। है लिया, है लिया हमार राजा, हमार करेजा लिया, मोबाइल पकड़ाओ और ई साड़ी पकड़ाओ, ई दोनों तहार हुआ, तोहरे कत्ती हम चोरी चुप के लइके आई ही। हाँ। अरे जीजा, तो बहुत सुंदर साड़ी है, बहुत। ये का हम पहिरब तो बहुत सुंदर लागब। मोबाइलिया बहुत अच्छा है, यही सब तुमसे बोला बतुआ फोन कई कई। ठीक है जीजा। करे जीजा डार्लिंग, लियाओ, लियाओ, लइ जाओ। जवन सरहज का पटावे में मजा है, उ मजा दूसरे में नाई बाटा है। आहा, अब हम सरहज का मजा लूटब। अमवा महुआवा के, अमवा महुआवा के, झूमे डरिया, तनी ताका हो बलमऊ हमारे वरिया, तनी ताका हो बलमऊ हमारे वरिया। बच्ची, या बच्ची, बच्ची रे। का हो अम्मा, का इतनी चौकी है? ये अम्मा कहाँ चली गए? बहनी अगवा, अगवा देखिए बाटे। अरे अम्मा, पछवा से गोहरायो, अगवा कैसे आई गई? अरे बहनी तो का बताई, कैसे बताई, कौन मुँह लगा के बताई? ऐसन चीज देख लिया कि तब से मेरे नजरिया दिमाग में नाचत बाटे रे बहनी। अरे हमार माई हो, का बताई तो काम कैसे का करी, कुछ समझ में नहीं आवत है। अरे बहनी, तो जिंदगी बर्बाद होई गई रे, बर्बाद होई गई तोर जिंदगी। अरे, अरे अम्मा, ई त का कहत है? हमार जिंदगी बर्बाद होई गई। ई त काहे का चाहत है, हम नाहीं समझ पाइत है। का कहे चाहत है अम्मा ताए? काहे नाते हमार जिंदगी बर्बाद होई जाए? इतना अच्छा पति मिला, इतना अच्छा ससुराल, इतना अच्छा सास ससुर, इतने अच्छे अच्छे लोग हैं, सब है। ई काहे हमार जिंदगी बर्बाद होई जाई? और हमरे शादी के इतना साल होई गए, हमरे लड़कन बच्चन कुल हईन, अपन करित खाइत अच्छे से रहित है, काहे हमार जिंदगी बर्बाद होई जाई अम्मा? ई त का बोलत है? है बहिनी, उहे तो कहे चाहित है कि मनइया करे खाए नाई देत है, सुकिल से देखत है कि अच्छे से करत खात है, तो हम बिघिन, बिघिन डालत है मनइया। हे बहिनी, बहिनी रे, तोरे बसे बसाए घर में आग लाग गे रे बहिनी, तोर घर मारी सो बीस भरी गे रे बहिनी। अरे मोरे माई हो, तोर जिंदगिया बर्बाद कइ दीस रे बहिनी, बर्बाद कइ दीस। ते का कहत है? हाँ, के हमार जिंदगिया बर्बाद कइ दीस? का कहत है? समझ पाइत नाई है, बोले डारत है ते। ते का कहे चाहत है? अम्मा, हम्मे नाई जान पाइत, ते हमें बतइबे का कहे ते चाहत है? ए बहिनी, वजन तोर भौजैया आई। भौजैया तू है, तोरे मर्दे से दुनन का चक्कर चलत रे, चक्कर चलत है। अरे अम्मा, ते सोच तो समझत है कि बोलते है ते, हाँ? तोका पता है कि ते का बोलत है? अरे ते हमरे मर्दे के ऊपर इल्जाम लगावत है अम्मा, इल्जाम। तोका अपने पतोह पे नाई भरोसा होई, लेकिन हमें अपने पति पे पूरा भरोसा है अम्मा। वो कुछ भी कह सकत हिन, लेकिन ई हरकत, इतना गिरा हुआ हरकत कब्बो नाई कह सकत हिन अम्मा, कब्बो नाई। अरे बहिनी, तोका अपने महतारी के बात पे विश्वास नाई है रे बहिनी? हैं? हाँ, हम झूठ बोलब, हमारे हाथ धोखा खाई जाई, हाँ? ते का कहे चाहत है कि हम जौन कही तो झूठ कही तो हमारे बात में सच्चाई नाई है रे बहिनी? नहीं अम्मा, हमें तोरे ऊपर पूरा विश्वास है, लेकिन ओसे भी कई ज्यादा हमें अपने पति पे विश्वास है अम्मा। हाँ, मानित है कि तोसे गलती नाई भई होई, तू धोखा नाई खा सकती हो, लेकिन ए अम्मा, उम्र समय भी होत है जानियो। अब 60 साल के ऊपर होई गई तू, उहे उमरिया, उहे अखिया, उहे कनवा नाई रहि गा है अम्मा। अम्मा हो, आँख धोखा खाए सकत है जानियो, लेकिन एक पत्नी पति से धोखा नाई खा सकती। काहे से हमार पति हमसे बहुत प्यार करत हिन अम्मा, हमरे ऊपर बहुत विश्वास करत हिन और हमहू उनके ऊपर जान से ज्यादा विश्वास करित है। त अम्मा हो, एक चोटी तहार पतोहिया गलत हो सकत हिन, लेकिन हमारी नाई गलत हो सकत हिन। अम्मा विश्वासे नाई है अम्मा, जाने जब हम अपने आँखी अपने काने से देखब तबे हम विश्वास करब, बल्कि ई बात पे हम विश्वास नाई कर सकते कि वह ई मेर के हैं, वो हमरे भौजइये के साथे। छी, हम सोच नाई सकित है करे के, तो ओकर पापा दूर की बात है, ऐसन कुल नाई बा अम्मा, तोका गलतफहमी बा कौनो बात के, और कौनो बात नाई है। अरे बेटी, हमें कौनो गलतफहमी नाई बा, अपने आँखी से देखेन काने सुने हन रे बहिनी, काहे नाई तो विश्वास करत है? मानी तो बुढ़ाई गए हैं, लेकिन इतना बुढ़ान नाई है जौन हमरे फरिया ना देखाए ना, हम सच और झूठ ना देख पाई। हमें कुछ साफ साफ देखान है बहिनी, कुछ साफ साफ देखान है। ए अम्मा, अब तू कुछ भी कहो, ऐसे हम कहे पे जाब तो हमार रिश्ता खराब हो जाए अम्मा। हम नहीं चाहित कि आए के हम नैहरे तोहरे सबके मूड़ी पे बच जाई, हमार जिंदगी बर्बाद हो जाए। तो जब तक हम अपने आँखी नाई देखा, अपने काने नाई सुना, तब तक हम ई बात पे विश्वास नाई कर सकित है कि हमार पति ई कुल मेर के हो सकत है। जानी अम्मा, हम अपने पति पे बहुत विश्वास है, तब अम्मा हमें माफ कर दो, भले हमार महतारी हो ना, पर हमें विश्वास ना है अम्मा, हमें तोसे ज्यादा अपने पति पे विश्वास है। जान गए ना आज बहिनी, जान गए कि शरीरिया साथ साथ ना दिमागो मोट होई गया है तोहार। हाँ? आई नहीं का मटकना, जब अपने आँखी से देखन तो का झुठलावत है तू, तो ठीक है भाई, कौनो बात नहीं है। जहिया जहिया सामने सामने होई ना, तहिया जहिया रंगे हाथ पकड़ाई तब तोहरे देखाई, तब तोहर दिमाग बुद्धि खुली। बहुत मर्द विश्वास करत हूँ ना, मर्द वाली भाई हूँ, वह मर्दा, वह मर्दा तोहरे आँखी में धूर झोंकत बाटा है, तोहरे आँखी पट्टी बान्हे है ना, एक दिन पट्टी खुली ना, तब बहुत देर हो चुका रही जानू। जौन अपने महतारी विश्वास नहीं करत ही, जे जनमाइस 9 महीना अपने कोखी में राखिस, और ऊपर से पालिस पोसिस 20 साल बड़ा करिस, तो शादी ब्याह करी, जिंदगी आबाद करिस, वही आज विश्वास नहीं करत हूँ। कहा तू बूढ़ पुरनिया होई गए ना, माई नहीं कर। आइन भागी भागी दौरी दौरी बता हम बौरही रहन, हम सठियाई गए हन, 60 साल लौकत फरियात, नाई कुछ सुनात। हम इतनी बुढ़ाई गया हन। ठीक है, हम बुढ़ाई गए हैं ना, लेकिन तू तो जवान है, जब अपने आँखी से देखियो, काने से सुनी, तबे विश्वास करियो, हमरे बाती पे ना विश्वास करियो। हाँ, माई के विश्वास करे वाला है? माई तो आज पाल पोस के कत्थुम नाई भई। आ मर्द वाली जौन भई हो ना, बहुत मर्दे विश्वास है ना, वो मर्दे तोहार विश्वास तोड़ी, घबराओ ना तू। हाँ, जौन महतारी के ऊपर विश्वास नहीं हुआ था तोहरे। हाँ, लेकिन जल्दिए, जल्दिए हम तुम्हें सच्चाई दिखाई। तू घबराओ ना, तना बूढ़े नाई भयन जौन हमरे इतना नाई देखात है कि का सच है, का झूठा है। जल्दिए दो लोग का पर्दा जौन है ना, फाश करीता है हम। वो लोग का सच्चाई सबके सामने लेके आइत है, खास करके तोहरे मोटकनो, तब तोहरे विश्वास पड़ी। का अम्मा जौन कहा थी तौन सच है? का फुरे हमरे भौजी में हमरे आदमी के चक्कर चलत है? ई कुल काव कहा थी अम्मा? अब बिना सोचे समझे तो अम्मा बोली नाई कि आखिर का बात है जौन हम जान नाई पाइत है, हाँ, जौन हमसे छुपा है। हमें बाती तह तक जाए पड़ी। आखिर अम्मा हमार झूठो तो नाई बोली। हमें पति पे विश्वास है, लेकिन अपने अम्मो पे विश्वास है। लेकिन का करी, पति पे थोड़ा ज्यादा है, अम्मा पे थोड़ा कम है। ये सब हमें खुदे पता निकाले के पड़ी कि आखिर माजरा का है। अरे सरहज, कहाँ लइ जात हो तू हमें? अरे जीजा, आइबो? आओ हमारे जीजा, अंदर नहीं केहू देख ले, आम आम झारे आई तो नहीं ठीक है, इसे आओ कोने आता रहे। ये हमार सरहज, अब हमसे रहाई सुनाई हुआ था। कहाँ लइके जात हो तू? कितना दूरे लइके जाबू? हम नहीं समझ पाइत है। बस करो, अब यही जौन हुए के तौन कई डारो। अब हमसे और नहीं रुका जाता है। मना कहा तो इतना चुम्मा ले ली तू, इतना चुम्मा ले ले कि कौनो ओकर गिनतिये ना हुआ है। इतनी तू हमें नीक लागेलू, पातर सुंदर कि तुम्हें हम काव बताई। हटिया खाई धोखा हुआ मैं आँख का, घर ही से पिछुआई तब आता है, दूनो जने का। आज मटकनौ का जौन हमरे कोखी से पैदा भई, हमरे ही बाती विश्वास नहीं भया हुआ था ना उन्हें। हम लगाई तब फोन बोलाई था ना, उन्हीं का आँखी से उन्हें दिखाई ना, तब उन्हें विश्वास परी। हेलो, हाँ बेटी, हाँ, ये बगिया में चली आ पूरा बोरिया में। हाँ, जहाँ जिन जिन रही, खेलत कूदत रही वहीं। हाँ, हाँ, बहुत जरूरी काम बाटे, जल्दी आओ। देर ना लगाए, हाली आए। हाँ, कहाँ चली गई अम्मा? यही तो कहे रही आवे का। हमें बोला कहाँ डोली गई? ये बिट्टी, बिट्टी रे, अये हाँ रे, हरिया, हरिया, तेरे पीछे बाटन, बिट्टी। कौनी ओर चली गई, नाई दिखाई परत है। का करे बोलाई फोनवा कई के हमें जब अपने नाई आवे के रहा तो। जान के 1% बुद्धि नाई बाई, ई भैंसिया का। यहाँ की ये शरीर लइके के तनको दिमाग नाई बाटे। आज जान गए कि दुधवा नाई पिए रही हमार, नहीं से करे दिमागवा बुद्धिया नाई बा। देखो, अगर मैं दोनों मिला खड़ा लेके करे देखात नाई बाटे करे दीदा में। हाँ, बलाई था कब्बे से बिट्टी बिट्टी, नाई सुनाई परत है। हे भगवान, का करी कि तब जाई हमहू। हाँ, ई किए हुआ है? हाय रे मोरे मैया, ऐसा शर्म लिहाज मनइया को धोए धाए पी जात हइन। बताओ, सरेआम प्यार मोहब्बत करत हइन आमे के बगीचा में। इहे सीजन चलत है आम के, और यही को ऐसन को कांड करत हइन। बताओ ले हाल, मनई अमवा खात छोड़ देई, बगिया में आवत छोड़ देई, घूमत टहरत छोड़ देई। जाओ हमार दादा, ई कुल करत मनइन का तनको शर्म लिहाज नाई लागत है। ई कुल करे को तो अपन कमरा नाई है जाए, अपन कमरा में करे कौन बात है? कौनो जरूरी है खुलेआम करे तब ई कुल ठीक आई? हे भगवान, आई हुए के हम नाई जान पाइत है। जौन इतना गिरी घिनौना हरकत करत है, तनी हमहू तो देखी कि ये हुए। अरे मोरे माई हो, ई तो हमार मर्दा, हमार भौजी हुए। देखा बहिनी, देखा, तू हमरे बाती विश्वास नाई रहा ना, अब तो अपने आँखी अपने काने पे विश्वास भय ना तुम्हें। देख लियो कि तुम नहीं भी विश्वास है। जब कहत रहन तो कहत रहे मर्दे पूरा विश्वास है, तो अब कहाँ चला गया विश्वास? देखो, देखो के सरेआम, सरेआम दोनों मिला प्यार करत रंगरलिया मनावत है। देख लियो, वो आमे के बगीचा में। हम कहे रहन बिट्टी ऐसे ऐसे बात है, तो हमरे बाती तुम्हें विश्वास नाई रहा। कहत रहे अम्मा तू सठियाई गए, 60 साल के होई गए, नजर बुद्धि नाई तोहार काम करत होई, तोहार गलतफहमी भय होई। देखा बहिनी, अब तुहू के गलतफहमिया हुआ है, कि तोहरा नजरिया बुद्धिया नाई काम करत है। हम तो बूढ़ पुरनिया भएन, तू तो जवान है। देख लियो, देख ले सरेआम तोहरे मर्दे का करतूत और हमरे ई छिनरी पतोहिया के करतूत। देखो, देखो के तार जिंदगिया बर्बाद कर दिए सरेआम। हाँ अम्मा, नजरिया नाई काम करत है, विश्वासवा परि गए अम्मा हमरे। हम अपने गलती के एहसास होइ गया अम्मा, जन हम अपने पति पे इतना विश्वास करेन, उहे आज हमें धोखा दे दीस अम्मा। इतना विश्वास नाई केहू ठीक हुआ थे अम्मा, आज हम जान गए, जान गए अम्मा, जान गए। हे बहिनी, ई कुल जब देखे ना, तो ऐसे अखिया मून ना ले, जाने, तोरे जिंदगी के सवाल, तोरे लड़कन बच्चन के सवाल है। हाँ, ऐसे नाई छोड़ दे चाहिए, ओकर सामना करे बहिनी, सामना करे। सही कहा थी अम्मा, सामना तो हमें करही परी। ऐसे देखे के अनदेखा करब भी तो नाई ठीक है। आखिर हमरे भर नहीं, हमरे लड़कन बच्चन के, हमरे पूरे जिंदगी का सवाल है। अन्ना तो सबक सिखाही परी। रुक जाओ। अरे भैया रे दादा रे दादा। दीदी, अम्मा, कहाँ थियो दीदी? आ उजारा थियो घर? रुक जाओ घुघुटारा भौजल्ला बताई था तुम्हें। अरे दादा रे दादा, अरे मोरे माया, मुड़िया फूट गए रे दादा ई। अरे लोग का हिम्मत कैसे पड़ा हमरे आँखी में धूर झोंके के, आ हमार जिंदगी बर्बाद करे के, हैं? बनवरियो दहिजरू पूत नहीं के, तोहरे ऊपर इतना विश्वास करे, आ तू ही हमार विश्वास तोड़ दिहो। हम अपने ओकरे नाते महतारी विश्वास नाई करेन कि हमार मर्द ई कुल मेर के नाई हो सकत है। जब अपने आँखी से देखे तब हमें सच्चाई के पता चला कि हाँ, हमार महतारी सच कहत रही। वही लागे अपने महतारी बाती विश्वास कैले होते ना, तो आज ई दिन ना देखे के रहत। ए मटकनी, हमें माफ कर दे, माफ कर दे रे, हमसे गलती होई गए। हमसे गलती होई गए, मटकनी माफ कर दे। हाँ दीदी, हमसे गलती होई गए, हमें माफ कर दे दीदी। गलती होई गई दीदी, माफ कर दे। हम रुपया पैसा और जेवर पात के नाते तारे मर्द के मुँहे लाग गए रहन दीदी, हमें माफ कर दियो, माफ कर दे हमें। माया के लोभी होई गए रहन दीदी, माफ कर दे हमें। ई बात तो छोड़ दी था, लेकिन आइंदा, आइंदा हमरे मर्द के इर्द गिर्द भटकत पायन ना तुम्हें, तो छोड़ब नाई। अभी डंडा से बात किया ना, अब की ना, अब की हथियार से बात करब, समझियो कि नाई?